ब्लड प्रेशरवा नाहीं उठ जात है, सुनते ही नाहीं है कौनो। ओ ब्लड प्रेशरवा, कहाँ गई रे? का भई रे बुढ़वा, चिल्लात बाटी पर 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 लगाए? उठ नाहीं जात है हमसे। तो उठ नाहीं जात है तो बैठा रहा, कौनो जरूर है उठे के यहाँ? मैं दतुइन कुल्ला और लैट्रिन बाथरूम ना करी हम? ये रोज रोज फलाने तहार लैट्रिन बाथरूम ना कर पइहैं, ठीक है? यही खत्ती तुम्हें पाल पोस के जवान किहन ना। अरे यार बप्पा, तो हमहू काम धंधा रहत है, हमें कामे पे जाए के रहत बाटे कि बैठ के तहार हम नाश्ता पानी करी दिना भर? अरे तो बप्पा का कुछ खातिर भाव कर दिया करो। का तू का खाना मिल जात है? अपन घरे वाला बैठा रहा करो अपने खटिया बिस्तर पे, यहाँ तू का कर उठ के हियाँ चला आओ रहा? खूब खाना तहार मेहरारू देती, देखे ना, दाली में पानी डाल के पनिये सिर्फ देती। जब नाई कूच पउते, दतवा तहार टुटहिल बाटे, तब का करे पाथर रहिए बनाई के? और मेहरारू को हमरे उल्टा सीधा ना बोला करो ना, हमसे बुरा केहू होई ना, बताई दीत है। अरे तोहरे मेहरारू घत केहू मेहरारू है ये नाई। हमरे मेहरारू घत मने पानी भर के ऊ दिया, तू नहात बाट्यो, दिया तहारू मल दिया, तेल बुकवा ऊ कह दिया, और काऊ चाही तू का? अरे तोहरे अखिया के समनवा यही मेर करत ही। हाँ। नाहीं तो वही घुरचा कही थे, और देखे ना आवत कि काऊ के करत है। हम कब्बो तो नाहीं देखे गेन, तू कर रे तक के नाहीं कहिस बाटो, तू कहतो तो हमरे समनवा ना पीठ पीछे करत बाटी। अब तू भरम में फंसा हो भैया, मेहरारू के काव बताई, बाप महतारी के भुलाई गयो। हम का भुलाए गए? हम तुमसे कहे थे कि चलो खेतवा हमरे नाव कइ दियो, तार भाई जिंदगी कोनो भरोसा है नहीं, तार दवाई वाई बेच बाच के करी हम। अच्छा, हम मरबे तो केउ दूसर ले ली? दूसर ना ले ली, लेकिन आजकल केहू भरोसा ना है ना। जब हम उठ नाहीं पाइत है, हाँ। और तू खेतवा खेतवा चिल्लात हो। जैसे हम कहत रहेन कि आधा हमरे मेहररुआ के नाव कइ दियो, आधा हमरे नाव कइ दियो। हाँ। हाँ, नहीं मेहररुआ हमार कहती हम छोड़ के चली जाबे, जो कहूँ तोहरे नाव पूरा भवत हो। ए, तू सार बौरान हो। का हो? तहार अम्मा मर गई। हाँ। कई बिस्सा उनके नामे हम जमीन करे रहेन? काहे रोडवा पे कि 2 बिस्सा अम्मा के नौआ रहा ओका ना? लिखाया ना, हाँ। हाँ। तब उनके नामे, मेहरारू नामे लिखाओ ई। तो कम लागत है कम पैसा। लागत है, यही खातिर लिखा देना। सार तू बौरान हो, मेहरारू नामे खेत लिखेबो। हमार मेहररुआ कहा थी कि अगर आधा खेतवा हमरे नाव ना करबो तो तू हम छोड़ देबे, तलाक दे देबे, तो बताओ का करी हम? तो जाए तो दूसर ले आए ना, कौन कहे तो लड़के बच्चे अरे भैया। बप्पा, हम अपने मेहररुआ का बहुत मोहाइत है, आज ओकरे लड़के बच्चे ना होते, कहियो तो होइहैं, भगवान तो देहें। जा भैया, तो चीर के अपने मेहररुआ कर जोन डाल ले। अब हमसे तू तू मैं मैं ना कर, हम लाग दतुनिया दे दे, हम दतुनिया कइ ले। हाँ, मैं दतुनिया तो ना दे पे, बचाओ, हिम्मत हो तो जाओ पेड़ में की तूर के ले आओ, कइ लियो। मंजन पुरुष लाइक they जाए तो ओकरा के पास हो, दतुइन का करत हो यार? सार बुढ़ा गया ना, तक मंजन ना किया इंसान, दतुइन कर रहा, दतुइन करबा है, मैं कहता दतुइन लेके आओ। हाँ, तो मरो सार ले, यहीं बैठा रहो, निकाल के फटवा सुन। और काका, का हाल है? ठीक है भैया, जौन कट जाए। अरे, मने कौनो तकलीफ है, यस काहे बतुआत हो? देखत हो बच्चा, गोड़ हाथ नाई हिलत है, कौनो मेर चल फिर के तक आयन है, हमरे ब्लड प्रेशर है, हमें भूजे डारत है मेहरारू, उनके एकदम जनते हो मेहरारू के कहे में कौनो मनई चले लागत है मत। मने तब दर दवाई तुहें लेके ना आवत है? दवाई कहा था? हाँ। अरे, हमें पानी एक लोटा ना दे, हमें एक लोटा पानी ना देते, दवाई तो बात छोड़ो भैया। बहुत गलत करत है, वह हमरे बप्पा है, देखो, ऐसे बिछावा रहत है खटिया, और वही पे एकदम वलना रहत है, एक ठो दाग नाई लाग है ओमा, कमरा में है कौनो चीज में। भैया हो, आपन आपन किस्मत, और हम भैया इतना प्यार दुलार से नहीं पालन ना। तू तो जाने थे, के जने रहे, बहुत प्यार मोहब्बत किहो, बहुत कुछ कुछ किहो, लेकिन अब नकद्दर निकल के तो का करबो अब? तो वो है बतिया भैया, अब का कही, हमेशा कौनो आए रहे में ना। दिन काटी थे, हाँ। कि भंडारा करवाए रहे तो जैसे आयो खाई जाओ दोपहरवा के। अच्छा, अच्छा, आइबे भैया। हाँ, तब ना अगर ना चल फिर पावत हो तो भेज देबे, भैया कहीं आई लिहा जाई तुम्हें। अच्छा, ठीक है भैया। मोटरसाइकिल लिहा। हाँ, भेज दियो भैया, चले में बहुत तकलीफ होत है। तो जैसे और कौनो तकलीफ हो तो ना हो तो हम ही जाई दवाइया ले। अब वैसे जब आई बैठा हो तो भेज देबे दवाइया खाई लिहो। हाँ, तो दवाइया ही लेके भेज दे भैया। दिक्कतवा का? ये कमरिया और ये दोनों फिल्लिया बहुत पिरात है तो भैया। दवाई ना ठीक आई। हाँ। हाँ, तो एक काम करो ना, अब जब भैया आई, हाँ। सथवा आओ, खाना खाई लियो। वैसे चलो, हम तुम्हें डॉक्टर यहाँ सुई दवाई तहार कराई के तब घरे तुम्हें लेके गई बे। ठीक है भैया, जस ठीक समझाओ। लेकिन ये नाई करे के चाही सार लोग कहीं। बहुत गलत करत है भैया। ना हई मेहरारू ओकर हरामी ही। एक दिन हम गए ना तोरे घरे, तू ही का हियरा आयन। जब मेर बोली सब कहन, "क्या हुआ हो? काती कमन हुआ रे?" तब जब देखी, कहते हो लियो। मने देखो चाहे ना देखो, लेकिन सही बोले के चाहिए सही ना। भैया, तमीज नाई है। अच्छा, तब चली था हम। ठीक है भैया। आए, वो भेज दी था भैया का। ठीक है। अब हमरो किस्मत में ऐसे लिखा हुआ तो हमरो लड़का ऐसे रहत, लेकिन नकद्दर निकल गया, इतना प्यार से पालन पोषण का बताई। बड़ा बढ़िया खाना खवाइन भैया बिलान दास। ओहो। हाँ। ई तू कहाँ कोंढ़ी लाचत बाटे हो? अरे बिलान दास भैया के भंडारा रहा, वहीं खाए गए ना, बहुत बढ़िया मनई है बाबू। तो तू घरा नहीं खाना बना रहा, खाए पावा रहे हो? अरे तू खाना कहा था? हाँ। लइ गए हम, हमार सुई दवाई कराइन, अब ई पिरवा कुछ कम होइ गए। अरे बुढ़वा सारे, ते हमार हुआँ बेइज्जती करावे गए रहा, ई देखावे गए रहा कि लड़का हमार दवाई पानी नहीं करवावे बाटे। तो तू साहब दवाई नहीं करो तो तब का करी? कौनो मेर के तो दूसरा ऐसे चाहो तो दवाई लिखाई देती, तू खाई लेबो? अब मरबो। मरबे नहीं, पर तो बाल जब सुनो नहीं का, तू इतना बेइज्जती हमार करो, हुआँ चार मनई जुटा रहे, तो का सोचने हमरे बारे में यहाँ? तब इतना जो सोच रहे हो भैया, तो करा दे। सारे तोका दवाई लिखा ना, दवाई दे, पेटवा में मर जाबो, लागे बुढ़ऊ तू कब हम। अब जांगर ना है भैया, तो चाहे मारो और चाहे गरियाओ, चाहे जवन करो। मारे गरियावे वाला तू कमवे करत बाटे हो। तू खनवा खाए के रहो, कर हमें कौनो इतराज नहीं रहा, भंडारा रहा, भगवान का प्रसाद रहा, खाओ, अच्छी बात है, लेकिन तू दवाइया काहे लिहो कर सारे के? तब का करी भैया, तुहार टाइमिये ना मिला था मेहरारू का घूंघट उठावे से। चली तहार समना भजन कीर्तन करी हम। जाओ भैया, अगरबत्ती सुलगाओ मेहरारू के सामने, हम जाए। अरे मेहरारू के जब कहूँ कुछ कहो ना तो मारा पूरा दतवा जौन चार ठू बचा है वो अंदर ले जाओ। हरामी साले इनका भाग, भाग। और बस चले गए, नानी महतारी मरे लगी है, बस बोल पिला। पता नाई कवन अइसन मौसम आइ गवा कि साला एक ठो बतिया ताहत नाई लाग। 500 के दवाई लाइन छिड़कन, मछरी ऐसे खोद पे गाड़न जरिया, तब नाई कुछ फराई अम्मा। का भव बिलान दास? कुछु ना यार, कटहरवा की पता नाई काहे नाई फरा। कटहरवा का मारो गोली। तू आपन घर गिरस्ती देखबो कि दूसरे घर द्वार चलेबो भैया? मने हमार कौन कर परा है भाई कि दूसरे के हम चलावे जाब? नहीं तो नहीं चलावे रहा तो का करे हमरे बीचे में टांग अड़ावे जात बाटे? तोहरे बीचे में हम कौन टांग अड़ाए हरी? नहीं, हमरे बप्पा का चार खुराक दवाई तू काहे लेके दिहो भैया चार मनई के सामने? ये बताओ, जब भंडारा रहा, खाना खाए आए रहे हो, चल नाई पाव रहे, तो मने दवाई लेके दे देन, कौनो बेजा की, हाँ? नहीं तो हमरे का घर के कोई मर गए रहा, दवाई लावे लायक नहीं रहे हमरे। तू झांट उखारा था सार, दर दवाई करो तो ऐसे ना रहते हुए, पिहकत थे, अकेले रहे हो सार। का बनाए दे लो, घरा दिखाए दे, पत्ता पत्ता दवाई रखा है, उसार खाते नहीं तो रखा, मैं तहार बप्पा कुल बताई। का बताई? हाँ, कि एक ठू तू सुई नाई लगवावत हो, कहूँ ना एक खुराक, एक टिकिया दवाई लाओ, और वही पूरा गौवा भर बैठा रहे, नात रिश्तेदार, वही बेइज्जत भयो है। तो उनका सार का कांड़बो किहन है हम। कांड़े है? और का? अरे जे हमार चुल्लू भर पानी में डूब मरो हरामी साले, तहार बाप हुआ है। बाप रहे तब रहे सार, मरेट का बाटे, उनका कौन जिंदगी के भरोसा, आज वो चला जाए सार कि काल चला जाए। सार मेहरारू चक्कर में पड़ा और कुछ ना है। हम अपने मेहरारू सोना घत मेहरारू का ना छोड़ पे, बोका बुढ़ऊ चक्कर में है सारी। सोना घत ही, अरे वो नागिन ही नागिन, ऐसा डस लिए जेका पावे। डस ना लिए भैया, चक्कर चेतावनी तुका हम दे दी बाटे, दोबारा अगर हमरे बप्पा का दवाई या कोनो खाए पिए वाला चीज दिहो। चेतावनी हमें ना दियो। हाँ। हाँ, हम उन्हीं ना गरीब दुखिया केहू मिलत मदद करी तो करब, और जेका जे झांट उखाड़ के उखाड़ ली। तो भैया ठीक है, का बात बात में जाने रहे हो, अब की अगर कहूँ का जानब का हो? भाई हम देखब तो तू अपने घर का देखो ना, हमरे घर में तो अपने घर के तो देखते हैं जो हमरे पग दे एकदम बैठा हुई है। माछी नहीं। तहार बप्पा हमरे बप्पा खाली बूढ़ बाटे। बूढ़ ना है तब कैसे सार, तुहसे बूढ़ है तोरे बप्पा से। बूढ़ है वैसा है। खवाए पियाए रहे थे तब जवान लागत। जब सारे का दवाई लेके आए थे, दी थे, दुई खुराक खाए थे, तीन खुराक बहाई देते तो बताओ हमार कौन गलती है? बहाई देते सारे इतना तो तू 27 रुपए की दवाई भी कलिया लेके आए हैं, 12 रुपए को हियाँ दुई खुराक लेके आए। ज्यादा लाया 27 रुपए की दवाई। हरामी साले, मने वो चार खुरकवा, एक ठो सुई लगवाए दिए रे। जब डॉक्टर के 1300 रुपया होई गया रहा। जब डॉक्टर के लेके गए ना हम, डॉक्टर कहते अबे जौन चलत है। डॉक्टर के गए? अरे भैया, गोंडा लेके गए ना। नहीं, डॉक्टर को नमवा बताओ। जोखन के लेके गए ना। जोखन हिया, जोखन हिया तो हमहू लेके गए ना। तब हमसे जब वो कम पैसा लीन तो हम का करी? कह रहे कि आज तक कबो मुँह नहीं दिखावे आई। अरे जाओ यार, अब काम करो भैया, हमरे घरे दवाई ववाई लेके अपना आए हो यार। जा भाग सर, भाग। हाँ तो भाग, हमने तो कहीं घर बसाओ यार ना। हरामी सारे समाज के नाम पर कलंक है, चूतिया। अरे काका, कहाँ जात हो? जा रहे हैं भैया नदी भैया। नदी पा? हाँ। अरे नदी में ना नहाए वहाए जाओ, वैसे तहार तबीयत खराब रहत है। नहाए ना जा रहे हैं भैया, जा रहे हैं हम मरे हुआ। मरे? हाँ। मने मरे तो काहे जाबो भाई, तुहे कवन तकलीफ है? अब भाई इतना मारी से ब्लड प्रेशरवा पटक पटक के भैया। काहे? बताओ, बुढ़ापे जो ओकर मार सही है। काहे मारी साहब? कह रहा कि वो जौन तू दवाइया दे दिया, तू से मिला आए रहा। हाँ, आए रहा सार, अब भाई हम मुश्किल से 20 मिनट भाई हुई मिला। हाँ, ये कह रहा कि दवाइया तू उनसे का कह ले लियो? दवाइया? बेइज्जत कराए गाँव भरे में। आप बताओ भैया, एक नहीं काका, मरे वरे न जाओ, ना हो तो चलो फिर दवाइया करा दी, जाओ घरे। नहीं भैया, हम ना जी पाइबे। हाँ। बहुत अत्याचार हमरे ऊपर करत है दोनों मिला। तब ना जी, अगर ना जी पाओ तो एक काम करो, आओ बैठो गाड़ी पा, आओ। हाँ। चलिए हमरे घरे। वहीं रहो, खाओ जिंदगी भर। लेकिन भैया, हम ओकरे लगे ना छोड़ने, अबकी मार डारी हम। ओकरे लगे ना छोड़ा, तू हमरे साथ चलो, तू जिंदगिया भर खाओ पियो और रहो जिंदगिया भर। हाँ। हाँ, और तहार पूरा व्यवस्था रही। और आइगे तो उनके गोड़ हाथ तूर दिया सार के। अरे जिम्मेदारी रही भैया, हमरे ऊपर उंगली ना उठाए पावे। हाँ, हाँ, चलो ठीक है, चलो। चलो भैया, लेकिन चलित तो है भैया, लेकिन हम फोकट में तोरे यहाँ खाना ना खाब बाबू। मने तो हम तुहसे पैसा लेबे, तू कहाँ कमात धमात हो जौन पैसा लेबे? अरे तो हम नाई कमाई धमाई थे भैया, लेकिन हमरे पास जायदाद है, खेत बारी है बाबू। चलो हमार लइ लियो, तब हम खाबे ना, बस ना खाब हराम का। नाही, खेत वेत ना है, समाज चार आदमी का कहे कि हो खेतवा के दी जौन है। नाही भैया, तब हम जाए थे मर नाही, नाही, मरे ना जाए है। तब भैया हम फोकट में ना खाबे, चलो तोहार। तू बड़ा संकट में हमें काका डालत हो, हम काव बताई तू का। कई बीघा है तोहरे? 7.5 बीघा है बाबू। चलो तो 10 बिस्सा सिर्फ लिख दियो। नहीं भैया। हाँ। 10 बिस्सा में कुछ ना होई, पूरा ले लियो का सारे का हम कुछ ना देबे। हाँ। हाँ। चलो तब ठीक है, लेकिन ये है कि जैसे केउ पूछी उछी कब्बो, हाँ। तो हम भाई कह दो कि इनका गलती ना रहा, हम खुद लिखे ना। हाँ, हाँ, हाँ। भैया। चलो। चलो। साला दुई दिन होइगा बपवा हमरे नाई देखा परा, कहूँ मर वर तो नाई गवा यार। गाँवों में हेर डारेन, कहूँ नाई मिला सार। ताल गड़हा तो नाई धैली तो इतना मार देना रिसमाई के। का करी, कुछ समझ में ना आवत। ए, ब्लड प्रेशर। का हो? ऐसा है। अरे बप्पा, तू कहाँ रहे हो? हम तहार बप्पा ना हुई। अरे बप्पा, काहे मजाक करत हो यार इतना? मजाक नहीं। दुई दिन से हेरत हेरत हम परेशान होइ गए ना। तू हमें ना हेरो भैया। हाँ। हमें हेरे वाले तमाम है। ऐसी ताको। का? आधा घंटा के समय दी थे, का पूरा खाली कर दो घर। हाँ, हाँ, हंसो दारू ना। शराब तो पी के ना आया है बकचोदी दारू शराब हम कब्बो हाथ ना लगाए ना, ना पीत है। हाँ। हाँ, होश हवास में कहते कि आधा घंटा के अंदर खाली कर दो ना, गिरफ्तार करवाई देब तुम्हें। अरे ऐसे कैसे घर खाली कर देबे? हमरे बाप के नाव बाटे घर दुआर। नाव है, करे पूरा नाम बैनामा है। लिख दीन हमरे नाम। उन्हें पूरा लिख दिया ना है। अते सारे डंडा लेके चलत रहे, एक बैग डंडा वंडा तार का हुआ। ठिकाए गए, टन टन होई गए। नाई करइबो, तब डंडा लेके चली हैं। हाँ। दुइ या तीन दिन में देखो टन टन होई गए, एकदम पूरा फिट दवाई कराई दिहन। तो अच्छा चलो दवाई करवाए दो, बात अलग है, लेकिन कैसे पूछ के करायो दवाई? कैसे पूछे का हो सार? दवाइया जब हमार पूरा खेतवा हम बैनामा लिखाए लिहन, तब का लबर लबर करत हो? बैनामा? तब और। ई ऐसे कैसे तू बैनामा लिख देबो भाई, हम जिंदा बानी। अब हाथ ना लगा ना, धड़ाक से दिए बेटू का। हाथ किन के सार के पकड़ के धोखा रहा है बब्बा। तब आज अब सार मर जाबो, अब तू, तहार बाप ना रह गया, वो लिख दीन हमार काका हुआ। तू सार अपने लड़कवा का भीख मंगेबो ए उमरिया में यहाँ? भीख ना जाओ, मर जाओ कहूँ डूब के। भीख मंगबो वही लायक तू करे रहे हो, तब लिखिन ही। मने तू का गलती में एक दो हाथ मार का उधर तू पे पूरा धन एक रे नाम लिख दियो। काल लड़का होई तू हमें मार दे बस एक दो हाथ। काहे मार दियो हमें हाथ? तू सार बहुत बड़ा गलती काम किया हो, ये हमने पता दबाई जी सर तू। तू ही दबाई दे, मर जाबो अब। हरामी। हम नहीं घर खाली करब, जाओ। जाओ ना करो, हल्का कह दो, भागा ना। ना करबो तो अब पुलिस इहाँ करबो, इहाँ मारपीट का तब बेइज्जत होबो तब करबो। वो हम चूतिया ना बनावे, हमार बप्पा हमें बैनामा ना लिखे। हे देखा पहले। हाँ। हाँ, पूरा देख ले, हे देखो खेतौनी केकरे नाव होई गवा। पूरा स्क्रीनशॉट और पूरा निकाल के धरे हे। ई का हुआ? ई का हुआ? देखाओ, देखाओ। जाओ तहसीलिया, सही से पता कर लियो, ना विश्वास हो हाँ, तो जाओ, भागो। जहाँ जवन आखिर बप्पा तोहे बताओ। बप्पा ना होई तो बप्पा ना शब्द तोरे मुँह से सुना नहीं चाहित हम। अभी बताओ, तहार पतोहिया, तहार लड़को कहाँ जाए? जाए भीख मांगे। दोनों जने। कम से कम घरा तो छोड़ दे चाह रहा। घरा का तो ऐसा है बाबू ना, लिख दिया ना। हमरे आदमी है कम। हाँ। हाँ, या तो भाड़ा पर रह सकत हो। अरे यार, अपने घर अपने हम भाड़ा पर रहते। तहार केस घर? तहार केस, जब हमरे नाव लिख दिन तो तहार केस रे। अरे यार बप्पा, काहे हमरे के करे हो यार? अब जूतो निकाल मारब। जब उनके सथवा करमवा करत रहे 2 साल से, तब नाई वो झेलत रहे। अरे हम कुछ वसनाई कारण दवाई वाई तू का लेके आओ, नहीं रहने तब नहीं लाई सी भैया। या सार कहा रख के 27 रुपए की दवाई लाए रहे। 27 रुपए की दवाई लाए। तो उनके खेत दवाई सस्ता मिले से काम उतना ही करत रहे। तो इहे तो कहा रे, को खुराक नहीं लेके आवा कहीं। अरे भैया, ई दवाई लावर रहा, जौन है कुल एक्सपायरी दवाइया घर में अपने मेहरवा खातिर लावर रहा, वह कारण लियो बप्पा खाए लियो। हाँ, देखो तो टन टन होई गए। हरामी साले, तोहरे साथ औलाद के साथे ऐसे करे के चाही, कुत्ता कमीना। बप्पा, भाई कौन मेरे अरे बप्पा, हम बर्बाद भाग जा। घरा खाली करबो कि जैसे पुलिस आवे तब खाली कराओ कि भाड़ा पर रहबो 3-4 में एक ठो बताओ हमें बात। अरे अभी रुक जाओ, हम अपने बप्पा से बतवा ली। बप्पा, इनसे कह दो कि घरा में कम से कम रह लीजिए। भैया, हाँ। घर में रहे के है, तो हमरे भैया कहिया भाड़ा दियो। हाँ, अब वो जो जैसे भाई वो लिखियो दी नहीं, वो जो उनके बात मानना। हाँ। हाँ, और जैसे तू उनके लड़का नहीं, वो पप्पा थोड़े गोड़े गिरे थे। नहीं, गोड़े ना गिरो, तू बहुत गोड़े गिरो भैया। ए भैया, माफ कर दो यार। मारा सारे एक तमाचा माफ कर पाए। अब वो कहबो करे तो हम ना दिया पाए। चूतिया साले। ऐसा है? छोड़। बप्पा मान लो। सुनो, ऐसा है ना? हाँ। वैसे सब 5000 भाड़ा देते, तू से 2500 ले ले, हाँ। वैसे ज्यादा तहार रिया। अरे यार, गाँव में के 2500 भाड़ा देत है यार? दिया थे, मने पूरा घरा परा है, तुम ना दियो तो ना रहो। अभी बताओ, बेडा सेडा, कूलर, पंखा, ई कुल फ्रिज उरिज कहाँ लेके जाबे हम? वहू जब चलइबो तो बिजली के बिल जमा करे के पड़ी। क्या बेडा कूलर? जोन बिहाव में हम पाए रहे हैं। चल अचल संपत्ति जितना घरा में है, पूरा लिखा है। पूरा लिखा है। तिनका ना उठा सकत, तू जोन कपड़ा पहरे, पहर के ऐसे निकल लियो सीधा। अपने ई मेहरारू कौन मेर तुम बैनामा करो कि घर द्वार का एक एक सामान पूरा लिख लियो? पूरा, एक पूरा। सामान लिखा है, यहाँ तक कि झाड़ू तक के वहाँ लिखा हम चाहब तब तू ना एक ठो ढेला ना ऐसे उठा सकत हो। चूतिया साले, इस सार बाप के साथे जे करत है, यही मेर भोगत है। चलो भैया। हे काका। हाँ। चलो, तुम्हें हुआँ हम उ जौन व्यवस्था करवाए रहे, अब ठिकाए गए। जाओ सार, जे तुम मरे लगबो ना, जे इनहु लात मार के ना खेद दिन तो बताए वही लागे। खेदा अब हम। ठीक है भैया, हाँ। जाओ। तू सार जौन जोश में होश आए के खोयो बाटे ना, तू एक दिन पछताबो। ठीक है, ठीक। ऐसा है, हाँ। जब लौट के आई, हाँ। तो एक तो भाड़ा सोचे रहे हो, या तो खाली चाहिए बस। अरे तू जाओ यार, हम व्यवस्था के बम्बई भाग जाबे यार, हाँ, जा, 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 निकल, हाँ, जा, जाओ। जा। साला इतना हरामी निकसा हमार बाप, साला हमरे साथे गद्दारी कर दी। बताओ, पूरा धन लेके सार बिलान तो सौ बैनामा कर दी, हरामखोर साला नहीं के। यार अब का करिए, पछताने नहीं बरात है साला।